देखा नाच गाइ काउ कइ लेहे है। आए अब लिहे तोहई जेब नगद के, देखाऊ न देब तोहई, बताइ देत है। अरे, का आई हो? अच्छा, जिन छुआ तू। आई है। हरकत रहना हमका नाचा गा जिन, देखा काउ लिया है। YouTube silver play button. अरे। हाँ, मान लिहा जिन। ई हमरे मेहनत का भैया, तू तो हमका हरकत रहा। तो हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। देखिए, एक और नया सिल्वर प्ले बटन आ गया है, जो कि एसजे शॉर्ट क्रिएटर का है। 1 लाख सब्सक्राइबर प्लस हो गए। आप सबका प्यार दुलार सपोर्ट बहुत मिल रहा है दोस्तों। हमारा एक सिल्वर प्ले बटन और आ गया। कहो भाई, कहो कैसे नहीं यूट्यूब वाले छोट कइ दे? इन्हें छोट काई कइ देनी, हमरे बेटवा के नाप दे दे। अच्छा, बेटवा के साइज से दे दे। तो भैया देखा था, हमरे बेटवा के सिल्वर प्ले बटन आए के बाद। तो बहुत अच्छा लगा था भैया, आप सबके प्यार दुलार सपोर्ट मिला था। अब लाइक, शेयर, सब्सक्राइब ऐसे करत रहा और आप सब प्यार दुलार देत रहा कि जो कि हमार गोल्डन भी आ जाए। ये हाँ? बड़ा बढ़िया लागत हो। अच्छा लागत ना? एकर खुशी भैया आप सबके देन है, जाना? सही बात। भैया रे सब्सक्राइब ना किए होते तो का घंटा वो सिल्वर प्ले बटन? हाँ, तो दर्शक लोग का आशीर्वाद है कि जो हमें पाई हूँ। तो दोस्तों, कैसा लगा सिल्वर प्ले बटन, आप लोग कमेंट में बदमाश खड़ी। जरूर बताइएगा। भैया, हमारा बेटवा बहुत बदमाश हो गया भाई, जाना है। वीडियो ना नाई बनवे देता है। ला बाबू, ले भैया ले देखा, भैया तोहई भी का आई बा? हाँ, हाँ। कहा फैन, हाँ। अरे तो किस लेबा भाई? भैया एक चुम्मा लेते हैं लब जान। दे दे भाई। तो भैया जैसन होए आप सब कमेंट करके जरूर बतावें। Bye bye.